एक तो ये गांव के मनई इतना कचवाए दिहिन ही भैया कि समझ में नाहीं आवत है। जब देखो तब 10-10 मिनट पर, "हे काका मोटर दइ दो, हे भैया मोटर दइ दो।" एक मोटर है गांव भर, उही के सहारे जान जाओ, जैसे अपन खेती बाड़ी एकदम उही सौंपे हैं मोटरे पे यहाँ। अब आज के बाद मोटर दियब नाहीं कोई, चाहे जौन होइ जाए। अभी फलाने लेके गए, तब फूंक दिहिन। कहेन, "भैया बनवाइ दो," तब कहिन, "अब काका कौनो मेर के देख लियो।" हैं, अब काव बताई, गलती तो होइन गए, चलो दियो इनके सबके खेत भरे खातिर, और खराब होइ जाए तो बनवाओ अपना। एक तो परसों से मोटर लगाए हैं ना, बिजली किच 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 काटत है, कुछ समझ में नाहीं आवत है। चली देखी होइ गवा कि नाहीं। एक तो ये गांव के मनई इतना कचवाए हैं, मोटर और आस्की जेबी में एक ठो नाहीं छोड़ते कि हमहू खाई पी ली। हाँ हो। हाँ। अरे भैया, तनी 5 रुपया का आस्की दे दियो तो। एक तो ये गांव के मनई इतना कचवाए हैं भैया कि अब तुम्हें का बताई। देखो, दुनिया भर के तो शौक पाल ले हैं, अब कोई के जेबी में 5 रुपया ना ठहरी कि लाओ 5 रुपया का आस्की लेके धरे रही। अब जाओ खेते सींचे हुआँ दिया, देखिए काका तनी आस्की खवाई दो तो। अब जैसे फ्री क हमरे आवत है। अच्छा लिख लियो का, चाहे याद रखो, आए तब दे देबे। का बताई भैया, लागत है असोहू हमार बियाहवा ना बोए जाई यार। कहेन मोटर खरीद ली, पैसा अटते ही नाहीं है। चली लालटेन काका से मांगी, देखी मोटरा दियत हैं, दिए तो बोए दी बियाहवा यार। हाँ, 17 जून के पहिले बोए दी तो ठीक रही, नाहीं तो फिर ओकर बाद में बेकार होइ जाई। चली लालटेन काका घर देखी, दियत हैं कि नाहीं दियत हैं। हाँ, बड़ी बवाल है जू के। देखो, फिर बिजली नाहीं है, घर से खेत, खेत से घरे, यह चक्कर लगाओ दिन रात। एक तो बिजली वाले इतना जीव खाए हैं, मार पिचिर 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 काटेन रही हैं। अरे लालटेन काका, जय राम हो। जय राम भैया, का घट गए तुम्हें? अरे कुछ बोलब दुश्वार होइ गवा, इतना गुस्सा से बोलत अरे यार, एक तो देखो गर्मी इतना तेज है और ऊपर से ना हम जानी थे मोटरवा मांगे आए हुई तू। ये दिल के बात हमरे कैसे तू जान ये गउँवा वाले एकदम हमार खून पी लियत हैं यार। देखो, 3 दिन से अपन खेते में लगाए हैं। भैया, गाँव गढ़े में रहा तो तोहरे मोटर है गाँव में और कोई खाए ना तो मांगा तो तोहरे जाई ना, अब दूसरे गाँव थोड़ो मांगे जाब हम। अरे यार, तो 10-10 मिनट पर एक मोटर केका केका दियत घूमे भी हुआ। देखो, फलाने खदेरू लेके गए रहा, फूंक दिहिन। ओकरे बाद जब बनवावे के कहेन, तो कहिन काका, अब समझ लियो कौनो मेर। खदेरुआ है कमीना मनई। ये गउँवा के सब मनई ऐसे हैं यार, हम तो सबसे कह दी थे भैया जयराम दूर रहो। नाहीं तो हमें तो ना कहो, नाहीं हमार बिया तो ना बोए जाई काका। भैया देखो ऐसन है बंगारी, हम मोटर वोटर दे ना पाइब भैया। अरे काका, एमे ना कहो हो बिया, अब ये हन बिया हो। भैया केहू चाहे राजी रहे, चाहे खुशी, चाहे नाराज रहे, हाँ। हम मोटर दे ना पाइब भैया। जब हमार खेत होइ जाई, अगर हमसे छुट्टी मिली, तो भैया अरे काका, बस खाली लगाए के वैसे बटनिया दबाई के जुरते होइ जाई हो, कोई बिस्सा नहीं। बिजलिए ना रही तो वैसे लगाए काव कैले वो पिच्चे दे। जब बिजली आई तब ले जाब, नहीं हिला के नहीं ले जाब। खाली हाँ, हाँ तो भैया ऐसन है, हम मोटर दे ना पाइब। अरे काका, एमे न करो, नहीं तो हमार लड़के बाली भूखन मर जाए, बियावा ना बोए जाई हो। और जौन हमार गन्नवा नाश होइ जाई। अरे गन्नवा 2 दिन लेट होइ जाए, लेकिन बियावा का टाइम निकल जाता बोए में, है ना? हाँ, और जब झुराई जाई, पेकहरे लाग खेतवा हमार, तो एका के देखी? वो तो तोहर मतलब है, लेकिन गाँव गढ़े में थोड़ा हेल्प तो करे ही चाहिए। काका लाओ, लाओ, लेके जाई। ऐसन है भैया, ई खेतवा पहले होइ जाई पूरा, तब सोचब। सोचबा? हाँ, तब सोचब दिए के बारे में यहाँ, बाकी वैसे मूड है नाहीं कि मोटर कोई का देई। हम बहुत कचाई गेन। तो एकरे मतलब नाहीं देबो? यार, एक तो ये बिजली वाले दिमाग खाए रहा था, जैसे आओ कटिया धरो, जैसे पिच दे चली गए, पानी वहा दे पाइप में नाहीं पहुँचा, जैसे चली गए। ये कौनो तरीका हुआ यार? भले चोरी में चलावा जाता है, ऐसे का मतलब है, लेकिन बिजलिया तो देख चाही। अच्छा, ये चोरी में चलावा था, पर्ची नहीं कटाया हो? अच्छा काका, एकरे मतलब तो चोरी में चलावा था, पर्चिया नहीं कटाया हो? के कहा तुझसे कि हम चोरी में चलाए तो कहे कि पर्ची ना है हमरे पास। हम कब कहेन हो? अरे यार, अब्बे कहे, तोहार दिमाग खराब है, चोरी वोरी में नाहीं चलाई तो कहूँ भूल से कहो ना कोई से ना। वो तो पता ही लगे। अच्छा लाओ, हाँ। आस्की खाओ। हमसे पूछ के शौक हो पाले रहा। अरे शौक ना, ना है, जब हम लाओ तो खवाओ ना। तोरे सबके कब रहत है, बस चलो, चलो काका खे, मनही मार लियो चल के। हेलो, आस्की खाई लो भैया और चुप्पे चला जाओ। हाँ, निकालो आस्की, तो मोटरा खोली थे हम। कहाँ बहाई दिहन आस्किया हो? ई का हो? अरे अच्छा, यहाँ खड़ा रहो, बताइए यार। अरे, ले जाए दो काका, सींच ले दो। देखो भैया भंगारी, अब मार जाबो तू। अरे, बियावा ना बोया यार। अरे यार, तो खरीद लाओ दूसर जाए के ना कि हमरे सहारे खेती करत हो तू। जब तुम्हारे पूरे गाँव में तोहरे न जन के खाली मोटर है, तो मंगबो ना, मंगनी न देबो। अच्छा, ऐसे दिना भर हम मांगते, मतलब सबका मंगनी दिन करी, अब हम का करी? लाओ काका, दियो हो, ले जाए यार दिमाग। यार समझ जाओ भैया ना यार, दिमाग खराब करो भैया। तब बियावा ना बोई आपन यार। तब ना बो भैया, हमसे पूछ के बिया बोए रहा। बोएन कहाँ है, बोए जाइत है भाई। अरे हाँ, जरई उरई धरे होबो। अब भेवा है ओमा, अतना बड़ा बड़ा वो आखा हाँ, तब ओका जाओ, अपन कोनो मेर कइ लो, नहीं इंजन चालू कइ लो, इंजन के भरोसे काम करो, मोटर चलो ठीक है, तू नाहीं देबो मोटरा ना? हम मोटर दे देब नाहीं भैया। तो फिर ठीक है, अब तू जनबो का होई तोरे साथ। अब वो जानब जौन देखा जाई। चलो ठीक है, ना दियो तू। तो ये सब और गाँव भर मिलके दिमाग खाए रहा था। और कुछ तो दे दो मोटरा। नाहीं, ना देबे, जाओ, जौन करे खोज जौन कइ लियो, हम निपट लेब सबसे। अच्छा, तब ठीक है, अब तू देखिन लेबो काव करबे। जेका देखो जे धमकिए दिए पे लाग रहा था। रुको लालटेन काका, तहार बताई। एक ठो मोटर लाई के अपने आप का बहुत बड़ा नवाब समझत हो ना। चली पहले अपन इंजनवा बनवा ली, तब तहार खबर ली थे हम काल, तब बताई भुला के हम कितना पानी में। किसान लोग और कचुआए रहते, सही से खाहू नाहीं दिए थे बला। अरे भैया चिरौजी, का हाल है? ठीक है। चलो हमारी इंजनवा देख लो तो। इंजनवा? हाँ। यहाँ 15-20 जने आए, सुबह से कचुआ है, तू आए हो इंजनवा, इंजनवा अरे तो करत। काम फोकट में बुला लेके, पैसा दिया भाई ना। पैसा वैसा ना, 10-15 जने आए हैं, सुबह से कचुआ है, हमारे पूरा सामान उठा ले गए, एक मिला। तो चल के देख लियो हमार का का ओमा लागी, कौन कौन सामान लागी, नाजिल पिलंजर जौन खराब हो बताई दियो, हम कल लाई रख दी, फिर ओकर बाद में हमारा 1-2 घंटा में टाइम निकाल के बनाई दियो। 1-2 घंटा ना लागी, उ कल परसों भरे में हो पाई। अरे यही में ना करो मिस्त्री, हमार कहते बिया ना बोए जाए यार, के मिला के ना मोटर मांगो सार, मोटर ना दी, दिमाग खराब कर दी, और तू ना दिमाग हमार खराब करो। नाही भैया, वो आए रहा, हमें देसी एडवांस में पैसो दे गए हैं। ऐसा हम ना कह पाए के तो साथ। चल के दिया तो लो, कम से कम जौन फैसला लिए कोई हम ले लेबे बनवाए कि नहीं बनवाए। तो आई थन्ना कल देख लेबे, कौन दिक्कत है? काल नहीं, आज ही चलो ना, बनाए काल देहो, लेकिन आज देख तो लियो। वाह, हमार जब सामान है उठा लेके पूरा यार, अरे चलो, पैसा को तो टेंशन ना लियो, दे देबे हम। ना है, पैसा वैसा के बात ना है। हम जाई थन वही लगे बनाए, वो हमें 1000 रुपया एडवांस में दे गए हाँ, तो हैं। 500 हम दिया दी थे ना। तो ही लगवन लाओ। तो चलो, हुआ दी थे 500। ना, पहले दियो तब चली थन ना, लाओ। हलो, ये 500 रहबे की, चलो ही लागी। तब वहाँ काव देबो, जब बनाई तब काव देबो? अरे जब बनाए के खत्म करबो, चलाए के दिखाई देबो तो पैसा पूरा नगद दे देबे। तब तू कहते हो है ना है मेरे पास। तो हम कहूँ से लाके देबे ना। चलो तब। यार बात नहीं समझा तो दिमाग खराब कर दिया तो। बैठो, रिंचिया तो ले लियो। है ये नहीं कही तन यार, तार दिमाग खराब है, जब कही तन पूरा उठा लेके सामान वामान हमार पूरा। तो भड़कत का हो इतना तेज? चलो खाली देख लिए, आइब कल ही बनाइब। कल ही बनाई दियो, जाए तक गर्जिया पर सबे भाव खात। ई कौन मेर चलावत, ई? अरे मिस्त्री तू लागत है बहुत गरू हो। सही चलाओ यार, तू साइकिलियो ना चलाए पावत हो यार, का बताई तुमका। अरे तब गरू हो तो का करे, तो हवैयो का मैं कहूँ, कितना गरू हो मिस्त्री, चलते नहीं साइकिलिया। बा 20 किलो तो है नहीं यार। मैं तो लागत है कम से कम 70 किलो खोबो। हमें लगा पंचर है यार तार साइकिलिया। देखी तो, अरे मिस्त्री साइकिलिया पंचर होइगा हो। तो अब हम का करी यार? तो एक काम करो, साइकिलिया ले चलो ना भाई, तो चली तो। तार दिमाग खराब है यार। कहाँ यार तू पैदरे दौड़ा हुई, गर्मिया में दिमाग खराब हो गया हमार। हमरा ना गर्मी लागत है। तो तहार काम है यार, दिमाग हमार तो ना पैसा खराब ले हो फोकट में तो आयो ना मिस्त्री, अब बवाल ना करो। तो इंजनवा है कहाँ यार, तब इन्हें दौड़ाए हो, और दिखातो तो ना है। आओ दिखाई इंजनवा, याद है। कहाँ? एकर तो यार पहलवन से पोस्टमार्टम भय है। तो ओका सही करवाओ करती तो लेके आए ना, सही न हो तो का करे, हम तुका बुलाए लेके आए। खर्चा उर्चा कितना लाग जाई? एमन कम से कम 30-35 हजार रुपया लागी। 30-35 हजार? हाँ, खाली सामान का है। अरे 9000 रुपये तो का हम भंगार में के खरीद के लाए ना। तब का हुई? 30-35 हजार तो भाई एमन लागी, सही से बनवाइबो तो। और नहीं बनाई दी, एक चक्कर सींच लियो, फिर ऐसे परी रही। का वैसे बनाई दी 5 हजार में, लेकिन एक चक्कर सींचबो, फिर ऐसे परी रही, जोन में परी है। तो 5000 में डांड ना हो जाई? तो पता लगे चलते चलते पनिये छोड़ दियो, बुझाई जाए, फिर मिस्टेक की तो होबे ना करे। हाँ, तो बस वैसे हुई। नाही, कुछ ये मेरे के बनाओ कि 2-3 महीना तक चल जाए। तब 20 हजार वाला बनवा लो ना। अच्छा, तोहरे बनावे वाला में क्वालिटी है कौन वाला, कितना तब सामानो क्वालिटी तो होत है यार। हाँ। हाँ। अच्छा मिस्त्री, एक काम करो, एक बनाई दो कि 10 दिन चल जाए, उतने कितना लागी? तब दे दो 12 हजार रुपया। ए भगवान, कुछ कम करो मिस्त्री। अब यार, ओमन सामानवा लागी, हम कौन कम करी यार? तो ऐसा काम करके लोकल सामान में लगवाई दियो ना कि 2-3 महीना चले। हाँ, तो वहाँ 2-3 महीना चली 10 हजार वा। तू एक काम करो भैया, हमार इंजन में बनाओ, हमार 500 रुपया जो वहीं लिहो रहा, वो का दे दियो। यार, इतना दूर से ही घमो में आए ना यार, 500-500 ना है, हमार उतना फीस हुआ आवे के लिए। अरे बहुत लड़ाऊ ना हुआ, कितना फीस तार लागे, हमार 500 दियो, चलो तू निकलो ऐसे, जब ना बनाओगे तो बात खत्म है। तब जाई थे ना। तो पैसा तो दियो हमार। कौन पैसा यार, इतना दूर से ही पैदल लइबो करो, तो हम तोरे से कौन आए ना उतना दूर पैदल? तब तोहार काम रहा ना, सड़क साइकिल से लइबो करे भाई यार, पंचर हो गया। फालतू ना बोलो, तोरे चक्कर में हमारा पिछला वाला टायर पंचर हो गया। कबाड़ कबाड़ वही मशीनिया में जो है, दिमाग खराब करे हो यार। 500 हमार दे दो, बात खतम है, तू जाओ, चाहे जेकर बनावे को जाओ। अब ना मिली भैया, इतना दूर आए ना, उतना हमार फीस हो, चाहे जैसे पूछ लियो। ई महीनों हमार बहुत बुरा, कसम से एकदम, जे सुबेरवा सोवे ना दिए थे, पहुंच जाते, तो ली तन 500-500 रुपया। काम करो, तो 100 रख लियो, तो 400 तो दे दियो। 100 रख ली? हाँ। बस, चली तन तब बनवा कोई तो फिर आयो ना दुकानिया पा। चल निकल, भाग। भगाओ ना यार, बहुत बड़े मिस्त्री के ऊ बना बाटे। अच्छा हाँ, लालटेन काका के खबर लेब, उन्हीं के चक्कर में ई सब भवा है। चली थे उनके हम कुछ हाल खबर ली थे, तब बताई थे इनके कि भंगारी कौने पानी में है। बताओ साला, 10 साल खरती केरला पढ़े का चला गएन, देसी आम खाए के तरस गएन भाई, कौनो होते तो तुरवाई। रुको लालटेन, तहारा आज हम सजवा भर में बताई थे। ए भैया, ए, अरे सुनो यार, इधर ही आओ। का भैया, हमें देर होता, बताओ का काम है? जैसे हम ई कहत रहेन कि जौन ई अमवा लाग ना है पाक के, हाँ, हाँ, एका तोड़ देते तो हम खाई लेत। तोका हम आम तूरे वाला नजर आई थे? नाही तो भड़कत का भैया, हम कहा तूर दे तो भड़के वाली बतिये करे तो खड़ा हो इतना देर से, तू नहीं तूर पावत हो। नाही तो हम जौन, मतलब का होत है जौन तूरा जात है, ओका हम चलाई नहीं पाई थे। देसी कौआ मराठी बोल, लबेद्दा कहा थे का? अच्छा हाँ, लबेद्दा। तो भैया हम 15 कहाँ रहा थे भैया? हम? हाँ। घिसियावंडी। घिसियावंडी तो हमरो घर है भैया। तोहरो घर है? हाँ। केकरे क्या रहा थो? चिरकोली। तोर नमवा का हो? हमार नौवा तो भैया खदेरू है। खदेरू? तो खदेरू तो हमार दोस्त रहा, उनके जेकर नौवा बताओ अपने पप्पा के। चिरकोली के? हाँ। हाँ, तो भैया हम ही वही खदेरू, लेकिन 15 साल पहले हम चला गए ना हुआँ। अरे यार, केरला। खदेरू भैया, का हाल है हो? अरे हम भंगारी, जौन सथवे पढ़ा जा रहा सरकारी स्कूल में यहाँ। भंगारी? हाँ। आवा याद आवा यार। कहिया आए हो? आए नहीं कलिया, तो आम खाए खरती हुआँ तरस गए आम यार। का काव खाबो, चलो तोका हम देसी ऊ दशहरी खरीद के खवाई यार, बाजारी में क्या? बाजारी में तो बहुत खाए, हम देसी वही खाए खे भैया। तो एक काम करो, अब हम तो पेड़ वेड़ चढ़ नहीं पाई थे। हाँ, हाँ। कोनो लड़के वड़के हो तो तुरवा लो ना, ढेला सा तूरा जाए। तो मारो तनी ढेलवा दे। लेकिन हमें एक ठो काम रहा, हम बहुत जल्दी रहना, अब हम तुमसे मिलब जरूर। कौन काम रहा? अरे यार, हमार बिया नहीं बो गए अभी धाने के ना। अरे तो बो भैया, कौन दिक्कत है? कहाँ से बोए ना, हमरे मोटर है ना, इंजन सही है, इंजन गन बनवाओ, 400-500 ले लीस, कहीं बनइबे ना करब, वो खराब है, 70,000, 50,000 लागे, उल्टा सीधा बताई दीस। और ये लालटेन काका ना है अपने गाँव में यहाँ, हाँ, हाँ। बहुत कमीना मनई है यार, कहना मोटर मांगे कि दई तो भैया, तू ये 2 बिस्सा है धाने के बिया बोइली, सार साफ साफ मना कर दिस कि जौन उखरुआ को उखवार लियो, हम वो मोटर ना दे पेबे मंगनी। कहो, जब 15 साल पहिले हम गाँव में रहत रहे, हाँ। तो बिहावा नाई भइ रहा लालटेन काका के, तो ठीक ठाक रहे। जब से बिहावा करी, जब से भड़क गवा, ओकर गाँव वाले भड़काए रहा, तो थोड़ा पैसों में पोड़ है ना। अच्छा। तीन तीन मोटर रखिया है, और दियत ना है एको मंगनी यार। गाँव में रह के मेरे का काम करता हो, हम तो सोचते बझाई दी यार। तो बझावे का भैया, जाओ पावर हाउस पर शिकायत कर दियो। लेकिन यार, वो बात नहीं हम करी थे। तू एक काम करो यार। हाँ। नाई दिया था तो साला जाओ पावर हाउस से शिकायत कर दियो। अरे हम ओका करती वस नाई बझावा चाहित है। हाँ। हम यस बझावा चाहित है कि अपनन कोनो मनई जो को सार चिन्हत ना हुए, वका ये जेई नकली बनाए लेके जाई। तो ओका फराडी में बझाए के ओसे कुछ पैसो ले लीन जाए, आधा आधा बांट लीन जाए, बस वही पैसों का मोटर ले आई। ई चक्कर में हम हैं। तो अपने गांव में यहाँ के ऐसा आदमी है यार? यार, तू तो पढ़े लिखे हो और पहले जब स्कूल में पढ़ रहे हो तो एक्टिंगो जबरदस्त करत रहे हो, जैसे कलाकारी वलाकारी, तो तै कही दे यार। नाटक वाटक वाला तो हम एक नंबर करत रहे। कही दे यार, थोड़ा जेई बन के चल। हाँ। और अपने ससुर ठो कोनो लड़का के ले लियो। हाँ, हाँ। बस उनके खेतवा में पहुंचो, बस झूठे हड़किया लो, कह दो, "साले तू चोरी में मोटर चलावत हो, तोहार जेल होई 10 साल का", उल्टा सीधा बझाई दे। तो यस ना होए कहूँ पहचान जाए हो। तू कहूँ चिंता ही ना है ना। असल में 15 साल बाद तो 15 साल के बाद आयो बाटे, कहाँ चिन्ह पाए हो यार तू का? ना, बात तो सही। और जो चिन्हो जो है तो कहीं जे मजाक करा जा रहा। हम तो नहीं लागत हो चिन्ह जे है तू का। और ये करो, एक काम करो, उनसे 20,000 मांगा जाई और 10 तू रख लियो, 10 हम रख लेबे, हम लेबे मोटर, तू निकाल लियो खर्चा। यह करो। लेकिन यार, हम सभ्यता आदमी, पढ़ाई लिखाई करी थे। अरे यार, कहाँ चीन्ह पे हम मास्क लगाए रहे मुँह में, है ना? याद है, मास्क धरे हैं। अरे छोड़ो, मास्क के कौन जरूरत है, जब हमें देखबे ना की नहीं, तब का पहचान पइहैं हमार? काल फिर जाए तो हम तुका जोड़ो तो बताई थे, जैसे कि काल तुका फिर जाए है। हाँ। तो आज उनके साथ गेम खेल लियो, रात में 4 बजे तुका चला जाए है। हाँ, तो ये चलो, बात सही है। चलो, उनका सार का आज खटिया खड़ा कर दो, हड़किया आले खूब से गियर में लग रहे हो ना, कि उनके पेशाब उतर जाओ सार के। लेकिन एक काम करो, हाँ? अपचिया जौन है ना, हाँ। हम अपाची से आई तो साइकिल ना चलब। तो तू अपाचिए से आयो ना, तो जान जाई कि गउँवे के केउ। नाहीं तो हम अपाची से आइब ना, अधिकारी। बहुते ना गियर मारे लो, कहले सारे तो चोरी में मोटर चलावत सुने ना 5 साल से ते, और किरावा पा देती मोटर। अरे तो हम्मे बतइबो यार, जाने थे कि मने एक्टिंग हमरे अंदर जाना थो। तो चलो देर ना करो यार, खजूर भाई चलो यार। जाओ, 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 हम आई थे, चलो। खेतवा लगाए हुआ फलाने काका के जौन खेतवा रहा भुलाई गयो, रोडवा किनरवा है जौन बोरिंगिया रहा, जौन में चक्कर वो इटवा छोड़ दिन हो, अगर पनिया नहीं पकड़ रहा, तब ओका फिर से निकरवाई ना। हाँ, हाँ, याद आवा, याद आवा। चलो, तो चलो, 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 वहीं चली थे हम, आओ। यही मेर बिजली अगर मिल जाए तो 2 घंटा साला खेत पूर होइ जाए। हे भैया, देख लियो, कहूँ पनिया बहत तो नाहीं है हो। एक तो ये जाँच वाले दिमाग खाए, अबे पता चला हुआ, अबे गाँव की सिक्योरिटी पे यहाँ कौनो आए रहा। तो सर गरमा तो मोटरा बहुत ओए, है। इधर आओ। ओए, इधर आओ। का हुआ, इतना तेज गुर्रात हो? रसीद दिखाओ, रसीद। कौने चीज की रसीद? मोटर का रसीद। मोटर का रसीद तोहे काहे देखाई, तू के हो? अरे साहब, जानत ना है का है? अब इन्हें दुई थोपी हम खींचब, के होई? तनी होश में बतवाओ, कहाँ से आयो है? पावर हाउस से आए न, रेहरा बाजार। उतरो, पकड़ो एका सार, भागे ना पावे, पहले पकड़ो एका। भागी तो ना है साहब, लेकिन ये बताओ। पहले इधर आओ। सुनो पहले बतिया, तनी हिसाब से देखो, हमरो इज्जत है गाँव में यहाँ। हाँ तो इज्जत है तो हम कहाँ गए थे तू बेइज्जत हो? तो का देखावे थे? रसीद दिखाओ मोटर के। ये तो का तू समझो तो चोरी में चलाई थे साहब? हम समझित नाई है, बहुत जने ऐसे बतावत हैं कि चोरी में नाई चलाई थे, हम रसीद कटाए हैं। तो हमार बात सुनो, चोरी में नाई चलाई थे, लेकिन बात बशर्ते इतना है कि वो रसीदिया जो है ना पतोहिया धइके चली गई ही नैहरे। ई सब बहानेबाजी हम नाई जानी थे, ढकोसलेबाजी बहुत जने दिया करत है, ठीक है? साहब देखो, लाओ इधर लाओ। जब हम चोरी करीत नाई तो हम डराइत नाई। तो हमें भैया रसीद दिखाओ और फालतू बात हम नाई सुना चाहिए, अरे घाम तेज है। साहब देखो, कुछ मौका तो दियो भाई, देखो पतोह नैहरे गई, अब आई तब्बे निकार पाई। अरे यार, अब तो कह दो कि पतोह के डिलीवरी है, जब होइ जाई पतोह आई तब हम दिखाई पाइबे, कौन बात हो? नहीं, नहीं साहब, डिलीवरी उलीवरी नहीं है, वो तनी बियाह हुआ रहा ओकरे भाई के तो चली गई रही। बियाह हुआ रहा। साहब। नमस्ते भैया। का हाल है साहब? बढ़िया है। भंगारी, तू कहाँ रहे हो? अरे हम हुआँ आ रहे, सुना ना कि जाँच वाले आए रहे, नहीं तो हुआँ जाँच वाले। हाँ। तो तार का नाम है? भंगारी। भंगारी, तू तो नाहीं मोटर चलावत हो चोरी में? अरे साहब, हमरे मोटर ही ना है, का काला मोटर दे दो, लिहा जाए। अरे चुप रहो यार, तनी भर देखो तो अभी बतवाई दो यार। शांति से खड़ा रहो, लाओ भैया। यार साहब, एक बार जी कहे थे कि आवे दो पतोहिया तो दे देबे, काहे परेशान हो? अरे यार, हम तोका समझाए देन कि पतोहिया कहिया हम ना गोर पाइब। देखो, ऐसन है साहब, अब बात तो फंसत ही खैर, हाँ। लेकिन चोरी में नाहीं चलाई थे, अगर 100-200 खर्चा चाही तो बताओ। भैया, तो है ना, हमसे कहा कि हम रसीदिये नहीं कटाए हैं साहब, ना कटाए हो। तो बहनवा जब आए रहे मोटरा मांगे तो कह रहे झूठ ना हमार मन तो हम झूठ कहाँ बोलेन ना है? इनके पतोहियो नहीं साहब, झूठ बोलत हैं, इनके लड़के अभी छोटवार छोटवार हैं। का हो चूतिया बनावत है, इधरिया आओ। अरे साहब, ये कुल है परसन तपिहा, सुनो, आवत है मोटर मांगे नाहीं दीत है। तो जब देखो मोटर हम खरीदे हैं, रसीद हम कटाए हैं, तो हम काहे दी मंगनी? नहीं, बात तोहार सही है, लेकिन रसीद दिखाओ। तो साहब देखो, ऐसा नहीं, विश्वास करो, रसीद है, लेकिन अब भाई पेटी धरा है, पतोह नैहरे गई ही, हाँ। आवे दियो। और नहीं, अगर नहीं विश्वास है तो 100-200 ले लियो, अपन जाओ काम करो। अरे यार, कैसे विश्वास करी? प्रधानी लड़त है आदमी, इतना चीज के भरोसा दिलाई देत है कि हम तहारी करवाई देब, आवास पास करवाई देब, तो बदली जात है यार। झूठा, हमरे सब किसान मनई, हमरे सब झूठ नहीं बोलत। तोहरे ऊपर कैसे हम भरोसा कैली? ओहो, करे तो परबे करी साहब भरोसा। तै चुप रहो, न मार बैठे बब्बे, बताई दी थे। गरमाओ ना, गरमाओ ना। चढ़ावा है। गरमाओ ना, इधर आओ, हमसे बात करो। का हुए साहब? लाओ रसीद दियो। अब देखो साहब, पैदा तो कहीं ना पाइब, ना ओका हम ताला तोड़ पाइब। वो चीज गहना अपने पेटी में धरी है। अरे फिर तो वही बात करे यार, ई कहता कि इनके लड़के ना है एक्को। अरे तो कही तो ओका का पता, हमारे एक लड़का जौन बहरे है, ओकर मेहरारू हुए आवत जात ही। कहो भंगारी। अरे साहब, इनके अभी लड़का ही ना है, छोटवार छोटवार तो कहाँ से इनके पतोह? जाओ अपने बप्पा से पूछो। बप्पा से तोहे का पता है? इनका दुई शादी भई रहा हुई ना? दुई शादी नहीं साहब। नहीं साहब, एक्के बियाह बिहार से लेके आए बाटे, इनके होते ही नहीं रहा यहाँ बियाह है। अच्छा, तो तू का बीच में पिटिर पिटिर किहा हो? चुप ना खड़ा रह पाते हो? देखो, ऐसा है, आप लोग दोनों लोग कान खोल के सुन लियो। रसीद तो दिखाई दो भैया, अब घाम तेज है, तो साहब ऐसा है, चलो हम काल पावर हाउस पर लेके आई थे। नहीं, नहीं, पावर हाउस पर फैसला ना होई थे। तू कहीं छोड़ दी, ओकरे बाद में यहाँ तो पावर हाउस पे यहाँ दिखाई न दियो, मोटर कहीं हम चलौते ना रही। साहब देखो, ऐसन है, हम फिर से बताए थे एक बार जी कि काल हम जो है ना पावर हाउस पर रसीद लेके आई थे। साहब, हम तो कहे थे इनका चालान काट। हाँ, हो, ए भंगारी, यहाँ आओ यार, देखो तू तो जानता है यार, रसीद वसीद तो है ही ना है हमरे। हाँ, बताओ। ऐसन है, देखो यार, हाँ। अब मौके पे यहाँ पकड़ तो गबे किहन है। और देखो, तुम्हें मोटरा इनकार नाहीं किहन रहा है। गबे के वो जलो जाबो। देखो, ऐसन हम जानी से तोहार कुछ बैठत है पावर, होसे पर हरामीपना तोहरे हुए, ठीक है? नहीं साहब, आज नहीं भैया लालटेन, हमार कौन कर देता है? सुनो, सुनो, अब हमें ना बताओ, हम जानी से तोहरे हरामीपना हुए, तो ही कंप्लेन किहो होई, लेकिन बात ये है, देखो, तुम्हें खातिर मोटरा रोकी तो नाहीं है। अब एका कौनो मेर के सलटुवाई दो साहब से ना, तो ठीक है? चालनवा तो कटबे करी, ओकर कौनो गुंजाइश ना अरे है। तो कहि दो 100-200 ले लेहैं, का 100-200 में काम ना होई, आप पूछी तो। अरे आओ यार, कितना साहब, ये कहा था कुछ 100-200 ले लो, छोड़ दियो। तो दिमाग खराब है, मतलब, नहीं, नहीं, घुसखोर लागी थे तुम। ना, ये कुत्ता समझा था तोहका कि 100-200 मांगे कि ना हो? कवन बात करत हो यार साहब, देखो तोहर बेइज्जती करत है, बताओ। अरे तू कुल मिलाए के रहा तो इन्हें हम लिखित हैं जाए जेल। काट दो, उम्र कैद कइ दो। अरे सुनो साहब, देखो मोटर वोटर में उम्र कैद नाहीं होत है। हुआ था भैया। साहब देखो, अभी ये कहाँ चालान हुआ साहब? ये कहाँ चालान हुआ? ये नए नगर का चार जन का कटा है। का लिखा है? कम पढ़े हो का? पढ़े कहाँ हम? देखो बैठवाई दो यार। हाँ। साहब, ये कहा थे कि 100-150 लेखो तो ले लेना, तो फिर कुत्ता समझे का हो? हाँ, नहीं साहब, देखो ऐसन है, अब आए हो घामे में, तुहूँ परेशान भयो है, चलो 1000 रुपया ले लियो, हलो धरे आन 1000 रुपया। ना, 1000 रुपया ना, कम से कम 30,000 का तहार चालान बनी। उम्र कैद हो जाई ना साहब। चूतिया हो यार, कानून हम जानते, तू जानत, उम्र कैद ना होत है एमन, ठीक है? लेकिन यह है कि जैसे हम लिख देब कि बिजली विभाग वाले आए, हम ये लाठी वाठी से मार दीन, तो हो सकता है बदतमीजी करें। हाँ, जेल हो जाए। कही दो ना, कौन मेरे फंसाओ? तो साहब, तू काहे झूठ बोलबो? हम कहाँ तुम्हें कुछ अपशब्द कहा ही गए? अपशब्द ना नहीं कहा भैया, जब बहला लेके गए रहे तो कहे बड़ा हरामी दिखाते, कहे रहा। हैं? अच्छा साहब, तो अपने कान में सुने हो? हाँ, काने से तो नाहीं सुनेन भाई, हाँ, तो ना साहब, मुँह से तो लागत है। हाँ। चलो ठीक है, खत्म करो। देखो, ऐसन है, का कही साहब, सुबह के साथे हो, ऐसन है साहब, 3000 के कहि दो, गरीबी है, हमरे कुछ है नाहीं। देखो भैया, 30,000 हुआ था, ज्यादा से ज्यादा ओमन 100-200 कम दे दियो, बस। तो साहब, इतना रुपया हम कहाँ पाइब? चल, चलो साहब, ना तहार वाली ना इनके वाली, 25,000 पकड़। ऐसे कैसे 25? कितना दिन से चलावत हो? अबे परसों लायन है साहब। नहीं साहब, 3 साल हो गए, उनके तीन मोटर है। अरे यार, तू मनई हो, हमरे गाँव के हो कि आग लगा? अरे साहब, ना विश्वास हो, चलो इनके घरा दिखाई दी, मोटर धरे बाटी। हाँ, और किरायो भी देते साहब। 3 साल से चलावत हो, हाँ? अरे नहीं साहब, का एक से एक 10,000 पकड़ लो, 30,000 तब हो तो भाव। चूतिया बनावत हो। चलो, नाम बताओ, नाम बताओ। लालटियन। लालटियन। तोहरा हरामीपना हो, बाप नाम बताओ। बाप का नाम का हो? जोखन, जोखन, जोखन। जोखन। साले साहब, इतना हम देवे ना पाए। कैसे ना दे पइबो? ना दे पइबो तो मोटरा उठा ले जाओ जी। ले जाओ साहब, खुद ले जाओ। अरे मोटरा में कहा हुई यार, जो ने बदतमीजी करत हैं, अब्बे लिखम ना है। हाँ। थाना पुलिस आई घरे, मारा पीटा जी है। यो बात। यहाँ आओ यार, भंगारी तू। का? कह दो ऐसे ने 20,000 रुपया ले लिए, ठीक है? और मामला रफा दफा करें। साहब, 20,000 पर कह दियो, गरीब मनई है। 20 कम होइ जाए, या तो चेलुक लायन है, कम से कम 5,000 देक पड़ी का। 21 करवा दी था, 21। नहीं यार, अब उतने देखो गन्ना ना बेकार है, निकाले जाए पड़ी यार। हमार कहाँ मान लो? 25,000, 25। 20, 20, 20। नहीं, नहीं, 25। 20, 20, साहब, 20, 20 लिखो, 20। 20 कम 20 लिखो, 20 लिखो। चलो, 22 करे दिए थे। हाँ, चलो, 22 कर दिए। 22,000। दस्तखत करो। चलो, साइन करो। हम पढ़े नहीं हैं। तो अंगूठा लगाओ ना, तोहरे हिसाब हम कह दे दस्तखत। कह दियो। ला पैसा दे दियो। तो यहाँ कहूँ बान्हे घूमी थे पैसा। तो जाओ लइके आओ ना, तो लेके इन्हें पकड़े हन। हाँ, तो इन्हें पकड़े रहो। तो जाओ लेके आओ। तब तो इन्हें पकड़े रहो। तो एक काम करो, बझाई ते सथवे चला जाओ। ए, चलो हम सथवे चलते हैं, चलो। तब जाई साहब? साथे जात हैं, लइके आई हैं। अब यहाँ, ए, इधर आओ, इधर आओ। जैसे सुने नहीं कि तू महंगा मोबाइल रखे हो, ओका गिरोह के तौर पे यहाँ धई जाओ ना। महंगा मोबाइल? अरे मोबाइल हम कहाँ ले आए साहब, जौन बात करत तो ये, ऐसे मिलो, अरे एकर घरे हम जाई थे, बताई थे कौन घरा हुए ना भागी तो। हाँ, हाँ, ठीक है, जाओ लेके आओ। चलो, जाओ, जाओ। साहब, ऐसा ना हो, कुल भाग जा। नाही जइहे हो, जानन ना। अरे निकसा भैया लालटियन, कहाँ रह गए हो? अरे दियर हुआ तो साहब वहाँ गोरत हुई है। अरे यार, क्यों घर में धरे रहा था इतना रुपया यार, व्यवस्था करे का, ये तो करेंसी निकाल के लाए। छोड़ो यार, कल यहाँ लाइन ना हुआ पहुँचावे खातिर, तो यहाँ तू और तो 2-4 हजार हुआ तो दे दो, मोटरो हम खरीद ली। अच्छा चलो बताई, पहले ओका निपटवाओ। चलो, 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 देर हुआ था। नहीं की हो भंगारी तू? अरे हम जानी नहीं देख के ना भैया। साहब, घाम तो नहीं लाग रहा? नहीं, यहाँ एसी लगवाए हो ना, छपरा दियो हो, काका पैसा दियो, चले। पैसा दियो, चलिए अपने रास्ता। बहुत जरूरी काम है साहब, धरे रहन। खैर, तुम्हें फली नाई रुपया। काहे ना फरी भैया? पकड़ो साहेब, अब बहुत जरूरी काम में धरे रहे। अब रोग आओ ना, चोरी में चलावत रहे तो ओका नाहीं जानत हो। अरे पूर है साहेब, पूर है। अरे गिनी ले, कौन पता एक दो नोट कमाई होए तो। अब चलाई, अब तो नाहीं कोई आई। 25, 26, कोई के हम गारंटी नाहीं लेते, जब तक अपने एरिया मा हम हन, तब तक तो जान लो छूट है भैया, क्यों ना आई? तो कब तक रहबो तू? अब कौनो पता ना है भैया, सरकारी विभाग होए, बिजली विभाग के काल हो सका तो ट्रांसफर हो जाए, चला जाए हुआँ, अरे, आज हियाँ काल हुआँ। के साइड में। और कल यहाँ क्यों फिर आई जाए तो फिर 25,000 भैया, ओके, हमार गारंटी थोड़ी ना है, या तो मोटर चलाई बंद कर दियो। हाँ, रसीद जाओ कटवा लियो। साहब, ले, छोटू, और लाई। चलो, यही वो बगियो लगा, हम छोड़ दो। ले, ले, पकड़ो ऐसा। बैठो। तब आज चलाए ली थे। हाँ यार, चलाओ बिंदास। आज का 2-4 दिन चलाओ, कोनो दिक्कत ना है। चलाओ, हाँ। फिर पकड़ जाओ, फिर 20,000 दे दो कौन? तो है, तुहसे तो हम बतवा बंगाली, तू परेशान ना, हम जानी थे तोहरे खेल खेला हुआ है। ला भैया पैसा। अरे तू का पैसा हियाँ लाओ? अरे हमें की नहीं दियो ना। अरे रुकबो यार। अरे तो हियाँ लाओ, हम दीत ना है बराबर बराबर। जैसे कितने में डन भर रहा? 22,000 में। तो 10-10 हमरे ले ली थे, तू एका दे दिया जाता। 20 दू 22? हाँ। नहीं यार। 5,000 कम से कम हमें दी। 5,000 का करबो तू? ना तोरे अरे हम खड़ा रहे। अरे ना तोरे मेहरारू ही लड़के हैं, पर 5,000 का करबो? ए साहेब, देर ना करो, साहेब कहते हैं यार, देर ना करो। तो ऐसा पहचान तो ना पाइस हुई ना? अरे कुछ नहीं जान पाइस, हमरे ऊपर शक कहीं तो हमार का करी, हम तो कहते साहेब का करे के जान जे नहीं मारा। असल में हम पैसा हो तो आप पे निकल जा पे, हम ट्रेने से वो जान ले तारो, अगर ट्रेने खर्चा नहीं करी आवा। तो 10-10 हमरे लिहा ली थे और का, 2,000 तो ले लियो, हाँ? तो ये दे दो यार। ये आ लियो, ये गड्डी हम ले लिहन। और तू ले लियो ये गड्डी। ले छोटू, तू 2,000 रखो। बराबर है भैया, जब गड्डी आई दिहन है तब कौन दिक्कत है? हाँ, हाँ। तब चली थे, फिर मिलब। अब फिर लौट के आए तो मिला जाए। अगले साल फिर ही गर्मी के सीजन में आओ कि फिर लालटेने काका चापा जाए। सही कहे, चलो। टारगेट अब हम जाए तो मोटर खरीद लाए, हम सींचे के बिया, जाओ, मतलब जाओ। बिया बोर के। ये हमरे से थोड़ा हाथ है ना, घूमे आवा रहा, अभी कहीं ले जा केरला ना।